वकील साहब, नमस्ते। नमस्ते भैया। एक बात बताओ। का हो? हमार केस फाइनल करबो कि ना करबो? अरे लड़ी तो बराबर 2 साल से। कुछ नहीं लड़त हो, हैं? 2 साल से लड़त हो, ना हमार रास्ता बतावत बाटो, ना हमार कोनो केस जीतत बाटो। बताओ, परा रही, हमार खेत जोत ना जात बाटे, लड़के बच्चे हम जोतत होई तो अब तक पाए होते 4 मन दाना। बताओ। अरे काहे जीव दियो, 2 साल से लड़ी तो बा मर्दे। कौन में लड़त हो? यार केस लड़ा लड़ा मर्दे, हाथ में चोटाई गए, मूड़ में चोटाई गए, गोड़ चोटाई गए हमार, हमार मरे के ना आइबो, तू अपन केस लड़ लियो। ये कैसे तुम्हारे मोटरसाइकिल लड़ाई खातिर हम पैसा दिया रे? हमार फाइल दे, हमार पैसा। अरे अपन फाइल हम बहुत लड़ा, अब ना जाब। और जाओ। चल, बाटी उनसे फाइल छोड़ लाए हैं। वो वकील के यहाँ जात भाई बाटे। जो ना केस लड़ा ना कुछ ना। ए झिनका, और आओ रे, आओ, आओ। का हो बाबू? भैया रे, तै जा लंदन से पढ़ के वकालत और वो जौन है, एलएलबी करके आए और वकालत पढ़ के आ, अपन केस तहीं लड़े, समझे? और तोहका जीते के भाई। चल, घर में पैसा दे, जाते लंदन। बाबू, हम वकालत पढ़ के आए गए। आ गए? हाँ। चल भैया, ऐसन कर ना, कोर्ट में अपन फाइल से पेश कर। और कैसे? कैसन पेश करे का है? हाँ। अरे फैलिया जौन केसवा लड़त रहन, वकील वाला ले लिया ना वापस। हम तो लंदन का नियम जानते हैं, यहाँ का नियम नहीं जानी। अरे बाप रे बाप, मारी ससुर मिटाई दी, घरो जन मिटाई दी, एकदम चौपट कर दी, तो सुन के मारी तू को बुला के मार दिए। अब जा हमार चौपट हो गया।